प्याज, आलू, अदरक, मिर्चा, प्याज, आलू, अदरक, मिर्चा, प्याज। का बेचत हो बाबा? आलू है, अदरक है, मिर्चा है, प्याज है। आलू का रेट? आलू है 100 रुपया किलो। हाँ। प्याज है, प्याज है 20 रुपया, वो मिर्चा है 20 रुपया पौवा। और प्याज है 30 रुपया किलो। अदरक? अदरक है 20 रुपया पाव। ललकना का रखे हो बाबा? ललकना प्याज है, प्याज। हाँ, तो प्याज आधा किलो दइ दियो। लइ लियो प्याज आधा किलो। हाँ। भौवा सही लगाई लो बाबा। अरे सही है, बिल्कुल राइट। ना, कुछ कम लगाई लियो। कम तो होता ही नहीं है। ये का है बाबा? हाँ। अरे कम लगाई लो दादा। अरे कम होए वाला काम ही नहीं है, का करी हम? हाँ। देखा तो कि बूढ़ मनई वैसे गिरा पड़ी था। हाँ। आहे कांटा न मारब। बाबा, कांटा वाटा ना मारियो। डाँड़ी चाहे मार दी। ना, ये तो डाँड़ियो ना मारियो बाबा। अब लेहौ क्या महान? हाँ? लेहौ क्या महान? थैली, अब थैली में दियो। ओहो, थैली में दिहा दी है। हाँ। कमाई उमाई हो जात है बाबा? कमाई का हो जात है? नून रोटी चलत है। हाँ। कौनो मेर के गुजारा करी थे ना, लड़के ना बच्चे। ये कमाई ना हो तब ये वैसे ढुलकावत चलते हो? अरे तो ना चलबे तो हमें के सहारा है? ना लड़कियां है, ना बच्चियां है। हाँ। अकेले हन, निर्वंशी हन। अरे बाबा, झूठ ना बोलो, कमाई होत है। अरे झूठ जो बोले तो सार बहिन जो